रुको, रुको, लेके जाओ। नहीं, ठीक। ले ले बे, ले ले। नहीं, लेके जाओ। अरे। ओ हैजा कटो, तो हमरे महतारी के मार डालो। रुको, हम तुम नहीं, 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 बात वस नहीं रही, बात रहा उनके गर्लफ्रेंड के शादी बाटे, उनका नौता दे रही है, तो उनका ब्लेजर पहन के जाते सुंदर दिखाता है बस। नहीं, चलो, अब हम पहनाई थे, नहीं, नहीं, चलो, तुम्हारे महतारी के मार डालो। का रोवत हो यार बिटिनियन खानी? तोहार पूरा मैटर हम समझ गएन। तोहरे गर्लफ्रेंड के शादी है और तोहे नौता दे देहे बा और तू जावा नहीं चाहते हो। यार, जब नौता देहे बा त नौता जाओ, प्यार मोहब्बत अपनी जगह है, पूरी सब्जी अपनी जगह है। जाबो हुआँ कम से कम पता तो चले कि हाँ दुल्हा केस बाय, चार सहेलियाँ जनिहे तो। यार, सब कहत ओके मनसेधुआ बहुत हैंडसम बा। कटहर हैंडसम बा यार, तुमसे ज्यादा हैंडसम हुए। चलो संजयगंज बाजार में तो हम ले दी कपड़ा, संजयगंज में ना मिला, सोहावल गए, नंबर एक कपड़ा लिया भाई, ब्लेजर, और पहन भाई साइड पे खड़ा होबो ना, दुल्हा फेल है तोरे आगे। हाँ, हैंडसम लागब हम। अरे हाँ यार, तू कुछ सोचो विचारो न, चलो, कै रुपया रखे हो? 1000 रुपया होए। बस 1000 रुपया में तो दुल्हा बन जाबो तू। आओ, ऊपर ऊपर के देखा एक बार, अंदर में चड्ढी फटाई हुए के देखे। चलो। लेकिन सुभाष भैया हमका धोखा दे दीस। अरे यार, तुसे पहले हमें धोखा दे रही हूँ। अच्छा। हाँ। अरे, कहे के मतलब, उ बहुत बड़ी उ बा यार। साफ साफ बताओ यार, कै रुपया के देबो? 3500 के पड़ जाए भाई आपका, कम से कम रेट में। आप कहीं भी पता करो, इससे सस्ता आपका नहीं मिल सकत। यके हम यक दाम देब, 500 रुपया। भाई साहब, दुकान पे हो, गरियाए सकित नहीं। अरे यार, ब्लेजर खरीदे आवा है, नहीं कोनो बात थोड़ा जौन तू कहत हो। सही रेट लगाओ। 500 रुपये में भाई साहब ब्लेजर आवत है, अगर औकात होए तो लियो, नहीं फिर निकल लियो यहाँ से, दुकान बहुत है। यार देखो, औकात के बात ना करो, हम दुकनिया खरीद सकित है यार, का समझे हो? एक ब्लेजर खरीदे के औकात नहीं तो यार, चल बे। दुकान का खरीदबो? चल बे, आगे लियो, ना लियो वो तोरी खिया। निकल लियो, बहुत कस्टमर आवत हैं। 600 दिए बोलो। निकल लियो यहाँ से बस, बहुत कस्टमर आवत हैं। 800। कह दिहन निकल लियो। धरे रहो सर ये। बुसट लिए के औकात नहीं ना, ब्लेजर खरीदे चला आवत है। यार बेइज्जती करा दीस, बहुत हरामी दुकानदार रहा है। महंगा बताउत तो रहे यार, यस थोड़ा लूटे के चाही। यार तू कह रहो 1000 1000 में मिल जाए, वही हिसाब से हम गवा रहन है। अरे यार हम गवा रहन है, लुल्लू माल से लेके आवा रहन 1200 में, जौन ब्लेजर से खड़ा हो जाओ ना, पूरा बरतिया ताके। तोहरे गर्लफ्रेंड के बात ना हुआ ना तो मतलब तेल ना लगाए केहू के। आओ चलो कोनो कोनो जुगाड़ करीत बा। बाबू। हेलो। बाबू, का बताई, बहुत दिक्कत होइ गए। का है सारे? बाबू, अबही के हम गएन सरियवा मा, तो देखेन भैंसिया आपन। का बा भैंसिया का? भैंसिया ना रही बाबू, बुआ सरियवा मा। अरे सारे, ठीक ठीक बताओ, रोवत काहे बाटी रे? भैंसिया अंगनवा में रही बाबू। अरे अंगनवा में बा तो का बहरवा लाके बांध दे खुटवा मा। अंगनवा में बाबू बहुत बड़ा कांड होइ गवा। कौन कांड? बाबू। का होइगा बे? जौन अंगनवा में सरसों के बोरिया रखी रही है। हाँ। भैंसिया पूरी सरसों खाए गए, एक्को दाना नहीं बचा बाबू। अरे सारे नहीं के, भैंसिया सरसैया खाए गए तो काहे रोवत हो कारण कई के? अरे खाए गए तो खाए गए। रो ना। अरे फिर चली आए सरसों। अच्छा। रखो। चला उनके दुकानदार के मुंह पे मारा जे पैसा अब की ब्लेजर नहीं दीन ना। ये ससुर जहाँ रहत हुआ उबायन रहत हैं। जाई देखी नहीं सार, फांसी वांसी लगा लिए, जहर वहर खाई लिए। और एक बात अबकी सुन लियो। हाँ। हुआँ पहुँचे के बाद कपड़ा हम ओकरे खियाँ लेब ना, ई सरसों बेचे के बाद ओकर बगल दुकान बा, ओकरे खियाँ लेबे। ठीक। और जवन जवन ब्लेजर लावत है ना, सूरत से माल लावत है वो। अच्छा। हाँ, जाबो बराती में जब पहुँचबो ना, सबही तुहिन के देखे। और दुलहिन के सहेली तोहरे पर फिदा होइ जइहैं। एक नहीं, दू तीन ठी लेके अउबो हुआँ से। हाँ, सबे कहत रहा ना कि मनसेधुआ बहुत सुंदर बा। तुमसे ज्यादा सुंदर ना लागे यार। ये ससुर जहाँ रहिहैं, सुख से ना अपना रहिहैं, ना हमें रहे देहैं। हमें लावे कोनो गिफ्टो ले जाइए ओकरे ता यार, गर्लफ्रेंड आए अपन। ए, हियाँ, हियाँ सारे, हियाँ। का बाबू? कहाँ जात है रे? ई बाजार जात रहा ना, या इनके ता ब्लेजर लिए एक बार ठौरे। अबहिनक सारे हुआँ फोन कइके फोन पर रोत रहे हो। हाँ बाबू, सरसों खाए के सगरो भैंस। अभी सार तुहें बिगाड़ देहे बाय। हाँ बाबू, दरअसल बात ई है ना, इनके बवासीर भई बाटे और घर वाले इनका पैसा ना दिया था दवाई करावे का, तो ले जाते गेहूँ बेच के दवाई कराई है, मेन बात ई है। चलो। जा, जल्दी आओ। हाँ, चलो। हे, हे, रुक, रुक, रुक। ई बोरिया तो अपने खेक लागत बा, हमार सरसों रही है। ई सारे सरसैया लेके तू कहाँ जात बाटे हो? हाँ? नहीं बाबू। सरसैया लेके सारे कहाँ जात बाटे हो? हाँ? दरअसल इनके घरे बोरिया ना रही बाबू, इनके घरे बोरिया ना रही तो हम अपन बोरिया ध्यान बस। काका, तू सारे हमका पढ़ौबो? हाँ? हमका पढ़ौबो सारे? हमका पढ़ौबो? हाँ? रुक, रुक, रुक सारे। चलो सारे घरे बताई थे हम। बहुत मारिन बाबू हमरे। मारी रे तोरे बाप। टेंशन ना लियो, तोहरे गर्लफ्रेंड के शादी में चले के है, चले के है। जब ब्लेजर के हम जिम्मेदारी ले ले हन, तो पैसा के व्यवस्था चाहे जहाँ से करबे। हम जाइत हन अपने घरे, हमार मेहरारू चोराए लुकाए के पैसा रखे रहत है, मांग ली थे ना, तो नाही नहीं करत, इतना हमें मोहात है। तुरंत दे, तुरंत चली थन बाजार और ब्लेजर लेके आइत बाटन। तू सारे हियाँ बैठे रहबो, कोनो कामो धंधा करबो? चल सारे कोर काट। हाँ, हाँ, चले। दिन भर ससुर घुमंडा मारी हैं, वका सारे के साथे बर्बाद भा हैं। कहाँ गई हो? कहाँ गई हो? ओहो, जब जरूरी काम रहा। आ गए हो? हाँ। अरे, हमको तुमसे बहुत जरूरी बात करे का है। हाँ, तुझसे बहुत जरूरी बात करे का है, का रखो। आओ, आओ, इधर, इधर, इधर बैठो। यहीं आओ। बैठो। हम ही कहत रहन ना। नहीं, पहले हम कहबे। हाँ, नहीं, पहले हम। पहले हम। ओहो, पहले हमार वहाँ बहुत जरूरी बात बा। हमरो बहुत जरूरी बात बा। ओहो, अच्छा, चलो, पहले तो ही बताओ। हाँ, हमरे दीदी के 4 साल बाद बेटवा भा है। हाँ। और हम उनसे कह दिया है कि हम ओका करधनी देबे, तो हमका 10,000 रुपए दे दो, नहीं तो हुआँ बहुत बेइज्जती हुई जाए ना देबे तो। का भा? कुछ ना, आई था। कहाँ जात हो? आई था। अरे बतौबो कहाँ जात हो? बहुत जरूरी काम याद आइ गा बा। अच्छा, पैसवा कब देबो हमका? देबे, देबे। अब यार देखो, सपना तू सजायो, तुहिन सपना दिखायो हमें, नहीं हम तो जाबे नहीं रहन यार। अब पैसा के व्यवस्था ना तो बिना ब्लेजर के कैसे जाबे हम ओकरे शादी में? बेइज्जती करावे के बा। यार अब काव करी, प्रयास तो किहन, मेरा पास नहीं ना, स्वयं हमसे मांगत बिया, कहाँ से दे दी? अरे यार, तोहरे मैडम का दिखन काकी का भाई 3-4 दिन पहले 5000 रुपया दीन है। तो? तू जातो नहीं काकी से मांग लियो। दियब कहाँ से? अरे यार, रोज हमार बाबू घरे थोड़ो रही हैं, चाहे कहूँ दूर जाए, ओइ दिन सरसों नखाए देबे, ले जाए दे दियो पैसा उनका। चलो फिर। हट। ये ले। पता नहीं कौन लौंडा मजाक करी ब्लेजर में हमरे डाल दे बाय। दोबारा बराती ना जा। पता नहीं कौन लौंडा हमरे ब्लेजर में कमाड़ डाल दे, हरामखोर यार। अरे मम्मी, चली जल्दी नहाई भैया। ई बात तो मानेन दुलहिन, तुहिन हयू जौन पूरे गांव में पर्दा करत हो। अबहीं कलहिन देखेन लुकई के पतोहिया दिन दुपहरिया मा एक ठो लौंडा आवा, यतरा बड़ा गिफ्ट दिहिस उनका। यही रहि गए देहात के परंपरा, यही सब देखे के पड़े मरत बेरी। ए अम्मा। हाँ भैया। हमरे दुलहिन कहिन है कि 2000 रुपया दे दियो, बहुत इमरजेंसी है, काल वापस कइ देहैं। हाँ? हाँ, वो दरअसल बात यह है ना अम्मा कि उनके अम्मा के तबीयत बहुत खराब बा, एकदम अवाची हैं। आज एका लाग बा, कब प्राण पखेरु छोड़ दिए शरीर से, कौनो भरोसा ना है ना। सहाय लागो अम्मा। जिंदी हैं कि मर गई? अरे कब भी मर सकत है। बस चल बे। मेहरारू, मेहरारू। उनका ना बतायो भाई भैया, हमें ले जाके बताओ ना, खाना वाना ना खाई। हाँ, चलो ठीक। मेहररुआ हमार। अरे वहाँ को जाग मन नहीं गाल बा काकी। चल, बाद में देहैं। रुको, रुको, लेके जाओ। हाँ, नहीं, ठीक है। ले ले बे, ले ले। नहीं, लेके जाओ। ओ हैजा कटो, तो हमरे महतारी के मार डालो। नहीं, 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 बात वस नहीं रही, बात रहा उनके गर्लफ्रेंड के शादी बाटे, उनका नौता दे रही है, तो उनका ब्लेजर पहन के जाते सुंदर दिखाता है बस। नहीं, चलो, अब हम पहनाई थे, नहीं, नहीं, चलो, तुम घरे। चलो, हमरे भागो, महतारी के मार डालो। यार, बिना ब्लेजर के हम जाब ना। यार भाई, हिम्मत ना हारो भाई, 2 घंटा है बारात आवे में, कोनो जुगाड़ लगा लेबे। कवन जुगाड़ लागे यार? का हो? ये तो ब्लेजर है। रखो। तैयार हो? चलो। कस लागे थन? अरे एकदम राजा बाबू, दूल्हे राजा। हुआँ सब चौंकिया जइहैं, दूल्हा कौन आए? पछतइहैं ना? हाँ। असल बात यार, मेहरारू भुनुन भुनुन लगाए रही ना। हाँ। जूता उता नहीं पहने दिहिस। हम किनारे खड़ा रहबे, तू आपन जाओ निपटायो। चलो, कौनो बात नहीं, खावा जे यार दाब के। नौता लिखौबो? नौता का यार, नौता से ज्यादा उनके मोबाइल में हम रिचार्ज करा चुका हैं। अभी का करत हो यार? यार, पता नहीं काहे खजवात बा थोड़ा। चलो, देर होत बा बस हुआँ। समझ लियो, पहुँचो जहाँ टेंट हाँ, चलिए थन यार। खजवा, खजवा, खजवा। अरे यार, ये सब अरे यार। ई पता नहीं का भा इनका। ई लड़किया कुछ कहीं धरात नहीं देहे भाई। अरे यार, ई कौन मिर्गी उर्गी तो नहीं आवत है करे? ए भाई, तो नीक जहमत भय। एके बपवा बड़ा हरामी बा, देख लिए तो हमरे नाव लगाए। भाग लियो हियाँ से फुर्सत मा।